ए झिनकन, झिनकन। काहे भैया, काहे? ए झिनकन, उठो, उठो बच्चे। हैं, देखो सबके घर के लड़के चले गए सिवाने, आपन काम धंधा करते हैं और तू पहुड़ा है, उठतेउ नाहीं। का भाई बताओ? यो देखो यार, नहीं, पहुड़ा, पहुड़ा नहीं रह देती है। क्या हम मुँह बनाए का? उठबो क्यों तो मुँह बनावत है तू। कौन गलत कही था? काहे तू उतरा करके किया हो? का करे पहुड़ा बताओ? रात भर सोए हो, कम सोए हो? घरे घरे गटई बोलत रही। ये देखो, रतिया भर पहरा नाहीं देत रहे हो, पहुड़ा नहीं। तो का करी बताओ, का करी हो, का करी? राती का सोवा जात है भैया, दिन में नहीं सोवा जात है, जाओ अपन काम धंधा देख लियो। ए, बर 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 करे शुरू कर दी नहीं यार। ई कइ लियो, जा, ई कइ लियो, काहे कइ लियो बताओ? तोरे खेते के बाली कोई और बीन लेई। हाँ, अतरा बाली टूटी है बिकी, हाँ, गोहूँ बाली गिरी है, जाओ बटोर लियो। कुल गोहूँ कटवाए रहे थे, के ओकर पर थ्रेसर में धावा का, ओकर बाद लाए के या गोहूँ धई दिए ना। अब चलिए हम बाली बीनी चले खेते में, हम नहीं जाबे कहूँ। तो हम ही नहीं कहते काम नहीं किहो, तू नहीं किहो तो के किहिस? काम तो करबे किहो है, अपन सेज बटोर के गल्ला लायो, घरे धई दियो। हम तो ई जानी थे कि तोहरे बल पर और तोहरे बाप के बल पर अतरा हम गल्ला देखा है। पप्पा कहूँ तनी तुनी चले गया है, बाकी कुल कमो हम ही किए नहीं। बतावत ही कि हाँ, तोहार बापो लाग रहे, अकेले नहीं कियो, बापो लाग रहे। पप्पा कुछ करत रहे, ये तुका दिखाए के हंसिया उठावत रहे, चले जात रहे खेते, और खेते से फिर निकल जात रहे। कोई मिले जैसे तो कोई के साथे बैठ गए। पता नहीं भैया, हमसे हियाँ से बताई जात रहे, जाई थे खेते, और घूमे टहरे वाली तो उनके आदत ना गए है, न जाई। खूंटी लग गई थे गोड़े में कई जगह हमरे। हाँ, कौन बात रहा? हम तो तेरे को पूछबो नहीं कियो कि भैया रे कब के खुटिया लग गए, पूछो। ओ भैया, जब तुसे कहत रहे कि चप्पल पहिर के खेते पाते जाओ, तब तू नहीं माने, तो खूंटी तो लगबे करी। इनसे कह रहा कि तई पर सरसों के तेल गरम कई के, हाँ, हमरे बाल लगाए दियो, कुछ नहीं लगाई हुआ है। जाओ, सरसों के तेल ऐसे गरमाए बैठी रही गन, धरिया रही गन, कि अबे भैया आएंगे, इनके दाग दियो। हाँ, इनके गोड़े में लगाए दियो, तो तोहर पता ही नहीं, भुर्र दे गायब, कहूँ बर्फ आवा है तो भागो, कहूँ आइसक्रीम आई है तो भागो, पाछे पाछे तू का तोरे लाग रही, कहाँ तू कही रही? फिर आते चल नहीं पाई, तो ऐसे चली तो ऐसे लंगड़ाई थे। पर वैसे तेल गरमाए के धरेन, हम का ओ झिनकन, झिनकन, झिनकन ऐसे घरावा कियन, और तू निकल गयो, गाँव बांदर आवारा बांदर देखे, तो हमारी कौन गलती है? अकेले बाजे बाजे हुआ, अकेले कुल किए नहीं हम। ये सब गोड़ खुर चिका है हमार। नखरा बनावत हो, जाओ। बड़े नखरे हो तू। तो का? सब सीका बटोरी के ओकरे बाद ओका पीट लियो, 4-6 किलो गल्ला पाई जी हो। कम से कम कुछ नहीं तो 10-15 किलो गोहूँ लेबे घर से, ओकरे बाद में बाली बीनबे, जौन जौन सब इकट्ठा होई सब लेबे। हाँ, अब की बढ़िया हम नवा कपड़ा लेबे, एका जान लो। हाँ। में नहीं कहा जाते भैया, हाँ, गल्ला सीज बटोर लेके आए हो, धरे हो, ओका बेचे के सोचो ना। तू कहू नहीं राम से कि गोहूँ कटवा दियो तो कपड़ा लेबे? कहा तो रहबे केन, कहा रहा कि मेहनत कर लियो, 10-12 किलो गल्ला दे देबे। तोरे जौन बाली बीनबे हम गोहूँ बची उका, और थोड़े 10-15 किलो और दे दियो कंपनी। हाँ, बहुत बढ़िया कपड़ा लेबे, अब की विचार है हमारा। ठीक है, दे देबे, कहा तो रहबे की है। एक बात नहीं जानी अम्मा, आपन गोहुआ का पहले लाए के धई दिया ना, ये तो गोहूँ में आग बहुत लागत है। तोरे बापा हमसे बतावत रहे कि बहुत जन के खेत बरी गा। तो तू आपन गल्ला घरे धई ली हो, तो अब चाहे जौन का हो। हाँ, बहुत जन के तो जरी गए, हाँ, आग लग गए, बरी गए बेचारे के, यक्को यक्को किलो गल्ला घरे नहीं पहुँचा हुआ, का करे? सही कहा तो भैया, कहो सीज बटोर के तुझसे बेलायो धई दियो, नहीं यक्को किलो गोहूँ तोरे हो ना ऊपर। आज संध्या का जो भुलाई गई वहाँ है, और सरसों का तेल गरम करके एक दागी नहीं, लगाई नहीं है वहाँ, तब तू का बताई? हाँ, लगाए दियो बात सरसों के तेल गरम करके और लगाए दियो। द्वारे पर निकल के आए, द्वारे पर बैठी रहो, हुआँ तू का गोहूँ जो पछोरे के हुआँ पछोरे हो, हुआँ एक दिन देखे रहो, हाँ, द्वारे पर। हाँ, नहीं तो गोहूँ कोई उठा ले जाए। और चप्पल पहन के जाए उसकी। हाँ, जाओ। जाई ते, लेकिन द्वारे देखे रहो, हाँ, द्वारे चली जाओ, देख लियो, हाँ। जाई ते। का हाल भौजी? बैठो। पा लगी भौजी। भगवान खूब निक निक राखे हैं, खूब बना रहे पूत परिवार, लड़के, मेहरू, हाँ, सबे खूब मजे में रहो, खूब कमाओ खाओ। पहले रहत रहा, आवत रहो पर परदेस से, तो घरे आवत रहो, हाल चाल लिए। अब की तो 2-3 दिन से यही रास्ता निकरन है और 2-3 दिन लगातार हम घुराएन है, चैतराम भैया, हो चैतराम भैया। अरे ऐसे बताइए हो तू, भाई तोरे कब घरे रुकत है? ओ भौजी, भौजी, हौ घरे, ना तो तुहिन बोलियो और ना तो भाईन बोलियो। रहे दो, रहे दो, जू न जियो। तो ऐसे बतावत हो कि हाँ, हमका घुराओ, हमका घुराओ होते तो घर छोड़ कहूँ चली जाई थे, घर ही तो रही थे, हम बोली थे ना। और बताओ, लड़के बच्चे सभी ठीक हैं? ऐसे ही तो तोहार लड़के दोनों भाई पढ़े में बहुत तेज हैं। गाँव में सभे बतावत है कि तोहरे लड़के बहुत तेज हैं पढ़े में। हमरे झिनकनवा में रिकाटा पता नहीं काहे नहीं पढ़त लिखत है। छोटकना अब की छठे में है और बड़े जने अब की मतलब सतह में रहे, अब की वे पास हुई हैं, पेपर होत है, अठे में जइहैं। और बिटीवा? बिटीवा का भौजी ना पूछो। बिटीवा नहीं पढ़त है। ये समाज में देखत ही भौजाई एक से एक मामला सुनाए पड़त है। अब अम्मा हमरे जनते हो, पुराने ख्यालात के हैं, वो जिद करे लागी, कहें कि रहे दियो, हाँ, मतलब भरे पढ़ लीहिन। लेकिन हमार अगर अंदर से पूछो तो हम आजो चाहित है कि बिटिया और आगे पढ़े। भौजाई हो, अम्मा हमार कहत ही, "यही मेरे स्कूल तलाश करो, जौन में खाली बिटिये पढ़त हुए।" हैं? कन्या इंटर कॉलेज कहूँ देख लियो, तो घर से कम से कम 20 किलोमीटर दूर पर कन्या इंटर कॉलेज है। हमसे बिटिया कहिस कि पापा हमार एडमिशन कराए दियो, हम पढ़बे। लेकिन महतारी हमरे और मलकिन हमरे, इनके दू जनी ई नाई है कि वह समय खिलाफ है कि ना पढ़े, वह समाज का देख के, माहौल का देख के उनके जीव डरात है। वाह, बड़के पुरवा के मामला सुनियो तू, वह जानियो, अतनी बात होती, अतरा बड़ा कह के ओका समाज में फैलावा जात है। हाँ, हाँ भैया, ई तो भैया, ई तो सही कहत हो तू। भौजी, वो समाज बहुत देखा है और तोहरे आशीर्वाद से खूब चलन है, खूब चलन है। और बहुत ज्यादा उम्र नाई हुई गए अभी। हाँ, यही आँखी से बहुत कुछ देखा है हम। चार छह जनी इकट्ठा होइके बैठी हैं, तो आपस में बतुई हैं, "हे, हे रे, हे, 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 देख रे, देख, हे, देखो, वाह, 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 देखो, वाह, कुत्तौ कस देखत है।" दोसर जनी ऐसे, ऐसे बगले पखौरा मारिया, "हे, हे, वाह, देखो, वाह, वाह, हरामजादा के देखो, वाह, कस ताकत है।" फिर तीसर जनी, "हे रे, हे, वाह, उनके देखो, वाह, सोर खनौ कस घूर घूर ताकत है।" दिमाग तोहार डाइवर्ट कर दे हैं, दिमकवा तोहार बट जाई। भाई, तू एका ताके निहारे में लाग जइहो कि के देखत है, के ताकत है। सही कहा था। यहू मेर बिटिया होती, उनके महतारी बाप उनका सही संस्कार नहीं दिया है, वो यह करे जाती। हम कौनो बिटिया का ई नहीं है कि दोष लगाई थे। बिटिया चाहे तो महतारी बाप के नकुना, उनके मान सम्मान, उनके मर्यादा राखें, ना चाहे तो कहो तो सब गोड़ी जा रहा है, सब गोड़ी जा रहा है, हैं? हम बैठी थे बच्चन का तो हम समझाई थे, हम भौजी हो, दोनों लड़कन का बलाई थे अपने, उनका समझाई थे और अपने बिटिया का। ई नाई है कि उनका समाज के अच्छाई बुराई न बताऊ, उनका तू ना बताई हो तो के बताई? कुछ बात ऐसे होते जो तुहार बताई जरूरी है। तो ये तो सही कहा था तू भैया, हाँ, ये तो है। मास्टर साहब, गुरुजी तो बतइबे करी हैं, वह पढ़ावत है तो पढ़ौता है, कुछ चीजिया है जो तुमका बताई जरूरी है, उनका बताई दो, कुसंगत ना किहो, गलत लोगन के साथे उठक बैठक ना राखियो, सही है। ज्यादा बहिनी हो सहेली ना बनायो, भैया हो ज्यादा दोस्त ना बनायो। अच्छा, हमार बतावे के तरीका कुछ और है, मलकिन के हमरे बतावे के तरीका कुछ और है। हाँ, कब्बो कब्बो अभद्र बोले लागत ही लड़कन बिटियन का, उन्हों समझाई थे, बच्चन का अभद्र ना बोले के चाहिए, उनका बैठ के प्यार से समझाऊ। तोहार बच्चे हैं, कोई तीसर समझावे ना आई, और तीसर समझाई ना, तीसर उकसाए देई, उकसाए देई भौजी, जस बताई थे हम। और का, और का? घरे आयो, टहरे वहरे तो उनका बताए दियो कि बच्चन पर ज्यादा दबिश ना बनावे चाहिए। जाई थे फिर, पा लगे भौजी। भगवान खूब नीक नीक राखे।